वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। बाऊ, ए बाऊ, बाऊ हो, बाऊ। क्या हुआ चाचा को? ए बाऊ, अरे राम रे राम, बाऊ का हुई है? पहले जाई डॉक्टर बुला के लेकर आई। ए डॉक्टर साहब। का भैया? तनी जल्दी चला, हमरे बाऊ दवाई दे दे। तोहरे बाऊ दवाई दे दे? हाँ। हमरे पास टाइम ना भैया, भाई सबेरे सबेरे चलते ही आपन दुकान खोलब, तोहरे बाऊ दवाई देवे जाब। अरे हमरे बाऊ बहुत तबीयत खराब है, एकदम कुछ बोलते ना, एकदम सन्न मन्न होइ गए हैं। सन्न मन्न होइ गए हैं? हाँ। अरे यार, हम जाते दुकान लेकर आवा। अरे डॉक्टर साहब, देख ले, तो मर, ये बड़ी दिक्कत होइ जाई। चला अच्छा। देख ले डॉक्टर साहब, ये हमार बाऊ एकदम सूता परा है, न कुछ बोलत है, न डोलत है। रुका, हम देख लेते ही। भैया, हाथ जोड़त ही, हमें बुलावे तो बहुत लेट कर दे, तोहार बाऊ खत्म हो गए। खत्म हो गए? ले जा, इनकर अंतिम संस्कार करो, का करबे? के खत्म हो गयो? अरे चाचा, तू जियत है? को मर्दवा डॉक्टर चूतिया है का? हमें कहा था खत्म हो गया। अरे हम योगा करत रहे, निद्रासन में रहे। कौन डॉक्टरी तू करबा? तू सरऊ कब्बा समझ झोरत है, हम निद्रासन में रहे। मारे डाला। ये मर्दवा निद्रासा और मर्रासन तोहार एक्के तार हो। ए मर्दवा, तू कौन डॉक्टरी करबा? हमरे ना समझ में, पगला सारा के तोहे बुलाला। ई सारा जिंदा मनई के मरा बता देत बा।